भूखन मरी जाबे, पियासन मरी जाबे, आज के बाद भैया हम नरेगा मा न जाबे। अरे भैया, कल्हिया चला गए नरेगा भैया काम करे, इतना काम करवाइस भैया, फरुआ भजवाइस कि का बताई। पतवा गड़वा पिरात बाय, टूटत बाय, करकत बाय भैया, रहाइस नाही बाय। अरे मोरी मैया हो, देहिया के एक पुर्जा ढील होई गया बाय। अरे राम हो, अरे चिंकी के माई, तनिका के नून पानी गरम कई के लाइके हमार गोड़वा धोई देतिउ दादा। हरदी पियाज लउतू तनिका गोड़वा में लगाई के मल देतिउ बपई। तनिका काढ़ा वाढ़ा बनाए लउतू पी ले, तनिका देहिया के दर्दिया मिट जात। अरे राम हो। काढ़ा नहीं, अब तुहन जहर पियाए देब। अरे चिंकी के माई, ई का कहत ही हो? जवन सुनत है उहे कहित है। अरे मुड़वा उड़वा बहुत जोर पिरात बा चिंकी के माई, तनिका कड़ुआ तेल ले आओ, गरमाई के मीज दे मुड़वा। मुड़वा काहे ला, तोहर गटइया दबाई दी? अरे गटइया दबाई देबे तो हम जिंदा रहब के मरी जाब रे, ते विधवा होई जाबे। विधवा होई जाब तो सही न रहे, कम से कम हर महीना हमें पेंशन तो मिला करे, वही से हमार खर्चा बर्चा चला करे। अरे मोरी मैया हो, देखत हो भैया लोग, ई मटकी हमें मार के विधवा पेंशन लेबे बाय। हे भगवान, ई कौने नक्षत्र का मेहरारू हमरे गटई बांध दिहो? काल्हिन से हमार मूड खराब है, ज्यादा हमसे बोलेउ भर ना, नाई अब्बे यहीं तुहे कचर के हचकी देब, तोर हड्डी पसली जौन बची बा उहो जाए टूट, जाबो सोझाए तू। अरे महारानी, हम तोहे काव कहत हई? यह तो कहत हई, तनका तेल ले आओ, हमार हथवा गोड़वा मालिश कइ दे, मीज दे, बहुत पिरात बा। मालिश टालिश बाद में करवायो, जाओ पहले ललका खातिर दवाई लेके आओ। हमरे ललका केतना चटाई गए बाटी, कलिए से खटिया परी है, उठ नाई पावत ही। ललका उठ नाई पावत ही मोटका, कहूँ फालिज वालिज तो नाई मार दिस? तुहे मारे फालिज, ललका काहे मारे? अरे तू ही तो कहत है मोटका कि खटिया पर से उठ नाई पावत ही, तो वह चाहे फालिज मारे हुए चाहे लकवा मारे हुए। फालिज मारे बाटे कि जोन लइ गए रहो कलिया नरेगवा में हियाँ काम करवावे, गिर गए रही ललका, वह चटाई गए रही। इतनी बड़ी हमरे सब जनी होई गए, हमार अम्मा हमरे सबसे कौनो काम नाई करवावत रही, हमरे सब के हाथे माटी नाई लागत रहा। ये दहिजरक पूत नहीं के लइ गए रहे, हमरे सबका झूठ बोल के नरेगा में काम करवावे खातिर, या ना हई जमाई लइ जाए। अरे मोटका, तो का चिल्लाती हो हमारी? काम करे है तो रुपयो तो पइबो। लाओ पैसा लाओ, जौन हमरे सब काम किहे रहे तौन पैसा लाओ दियो हमरे सबका। हम हियाँ पैसा लइके वल्ला हई मोटका, मोदी थोड़ो होई। सुपरवाइजरवा से हमहू कलिया पैसा मांगत रहेन, उ कहिस अकाउंट में आए पैसा। नरेगा वरेगा का पैसा सीधा खाते में आवत है, जाई अंगूठा लगाई के निकरवाए लिहो पैसा। का बताई, हमार बहुत चटपटा खाए के मन कहत रहा। सोचे रुपया उपया मिल गए होए, चली मांग कहिए कुछ कुरकुरे उरकुरे चिप्स उप्स मंगाई के खाए लेई। अरे माई हो। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे माई हो। यही यहू आई गई, करिहाँ पेड़ के ही। तू हियाँ काहे चली आयु ललका? खटिया पोली का तुहे आराम करे के रहा। हम चार खवासी हन बड़की जिज्जी, बड़े जने से कहि दियो जाए बजरिया से दुई पत्ता ले आवे, हमार बहुत जोर मन कहत बा। अरे ललका, चाट तो हमरा खाए बहुत जोर मन कहत रहा, इनसे कहन कि जाओ ले आओ, लेकिन ये कहत है कि नरेगा के पैसवा खतवा में आवत है। तो बड़े जने के लगे रुपया नाई है का? हमरे लगे पैसा वैसा नाई है ललका, जौन पैसा कौड़ी रहा सब खर्चा होई गे। हमरे लगे तो बीड़ी पिए के नाई है पैसा, तो दुई पत्ता चाट कहाँ से ले आई हम तुहे खरती? अरे ललका, दुई रोज और रुको, जैसे पैसा खतम आए हमरे सब निकरवाई के चल के चाट अच्छे खूब खावा जाए। अरे मोरी माई हो। अरे बहनी, अरे बहनी, का होई गयो हो? अरे मोरी मैया हो। ई का हुए ललका, तोरे मिर्गी उर्गी त नाई आवत है? अरे मोरी मैया हो, लागत है कि मर जाब। अरे ललका, तोहे मिर्गी के बीमारी बा का? का कहो? हमरी ललका का मिर्गी के बीमारी बा? तोहार दिमाग खराब होई गया बा का? अरे मोरी मैया, मुड़वा लागत बा कि फाट जाए। हम्मे तो लागत बा कि ललका का दौरा परा बा। अरे मोरी माई हो, अरे ललका, हम्मे काहे मारती है ददई? ई कौनो चुड़ैल तो नाई पकड़े बाय हो? ए चुड़ैल देवी, बताओ ते कौन होइस रे? अरे मोरी माई, मरेन। अरे, कहाँ चली गई चुड़ैलिया? देखियो भैया, पता ही ना लाग कहाँ गई चुड़ैलिया, अक्का दाई हड़कायन। भैया बहिनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एक लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहिनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए।